नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। हम हन आपके दोस्त भानु भैया, आप सभी देख रहे हैं अवधी बानी। और देश दुनिया मा अपन एक अलग पहचान जमावे वाले, जेका नाम उनसे जाना जाए, उनके बारे में। का भैया भानु, तुम्हारी वो अवधी बानी चैनल बहुत बढ़िया है और हमका तो बहुत पसंद है। श्री राम बहादुर भैया। और हमरे सबके साथ में है, हाँ, रुको। तो यही के साथ में इजाजत जिन, यही के साथ में जो मजा दतुइन करने में है, ब्रश करने में बिल्कुल नहीं है। अवधी बानी के मेहमान बानी कार्यक्रम के अंतर्गत आज हमरे सबके साथे हैं भैया नेहू। वेज बिरयानी आए, मोमोज। मोमोज आए, तुम खाए हुए? अरे सुनो तो, बनवान दो। हाँ। और जैसे दुकनिया वाले मनई ऐसे कि खंडराने, हम कहा भैया कोरोना। हाँ। और हियाँ खाब तो पक्का परब बीमार। अच्छा। चुप्पे निकल ले घरे। अच्छा। बन गा। हाँ। और हाथे में लिहन। हाँ। और ऐसे बहा दे। खा लियो फिर। तो का करी, अब मतलब अपने तो लिहो तुम काहे खातिर? तो कुकुर खवा दी ना। अब अपने स्वास्थ्य से भाई हम लापरवाही नहीं कर सकित ना। अब अतरा ध्यान तो रखेंगे पड़े। दूधो नहाओ, उतो फलो, फटे होंठ तो बोरो प्लस है। फुल कर लॉकडाउन। और 1 लाख मरीज होइगे तो सब खोल दे, दारू का सब। भैया, जय हो सरकार की। क्या हाल है? नमस्ते, हम भानु। हम कोमल। हाँ। शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक। सूचना जनहित में जारी। वहाँ पर ठेका खोल दिए। और बढ़ाओ बीमारी। बीएसएनएल जियो दे रहा है फ्री रिचार्ज। तो यह वीडियो आप सबका कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। पपीता के खेते से आज हम सवेरे। तो यही के साथ में इजाजत दीन जाए आज के ई एपिसोड से भानु भैया का। मिलबे फिर कोनो नए एपिसोड में, कोनो नई शख्सियत के साथ में। सब्सक्राइब द चैनल भैया, चैनलवा सब्सक्राइब के लीन जाए, यही का आगे बढ़ावा जाए, देश दुनिया में अवधी फैलावा जाए। जय अवध, जय अवधी, जय जय सिया राम।